या सरसों बा बोए रहे, लेकिन बतावा, यही घास छोले वाले जवन हैं, हरियर उपारे वाले, चाँप के हरियरवा त हरियरवा उपारे हैं, चाँप के सरसइयो तोड़ दिहे हैं। बतावा, का खुरखुरा सरसइये में हो। ए, ए, यहाँ आवा भैया, यहाँ आवा, यहाँ भैया। तोहार ये हमरे सरसों मिले त बा हरियर उपारे के, और कतौ जगह ना तोहे हरियर उपारे के। का बा भैया? ई बतावा, सरसइये त हरियरवा त उपारत है, माल ठीक करत है, लेकिन चाँप के जवन सरसइये तोड़ देत बाटे, सरसों फुलाइ गई बाटे, छीमी ले लिहे बाटे, ई जवन टूट जात बाटे, बतावा, ई फिर सही होए? ना, सरसों ना चारत है, घसिया खाली चारत है। अरे, जवन तोड़ त दिहे, इहू कोई तोड़े, इहू कोई, एकर मतलब तोहार तोड़त बाटा था सब हमारे हमार ना आई। हाँ। और केहू आवत होए? और अब आजू के बाद अगर आया ना, चावन चपान चापब ना, एकदम उज्जर हो गया अब। रोबा जिन, एक सरसों टूट गई। नहीं, नहीं, भाग, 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 भाग। अब आजू के बाद आए जिन सरसों में। एक तो संझक बेला, वहाँ बाजारे के टाइम हो जाए, तो इन्हन लखे रहत है, नहीं है दूसरी बेला आवत है। हो, ए, हे सुंदरम पापा, सुंदरम पापा, का जानी कहाँ गा हैं। इनका ना इतना तेज खीस लागत है कि लागे कि नाहीं, आज कोई हेर लेई। बताओ बेनका नौटंकी जवन हम इही के नाते सबेरन बताए दिहे रहे। ए, जना ही बात है, अरे, चापे चली आवत हो, पेशाबिया करे में आफत किहे बाटू। तोहरे दिन रात ये मुँहताब लाग रहत, खाली पेशाब लाग रहत है। इनका खाली एक तोका सबेरवे बताए रहे ना, चले के बा आज। कहाँ चलबू? अयोध्या धाम दर्शन करई। ओए, ठंडिया में कवन जरूरत लाग बा अयोध्या धाम चले के? ठंडिये चापे बाटई है। 22 तारीख केतना का कह जात है, धूमधाम से भीड़ भाड़ बा रच के, केतना निक के कुल बा है। और हम तैयार हो यार, इतना निक के होए, कब के लखत ही कि अब आवई, अब आवई। जब जान रहे कब न अइहीं, तब हम कहे जाई, अब देखी कहाँ गा हैं। केथा विद्या मार बहुत सजी ओजी बाटू। उही जाए विदु। कहाँ? अयोध्या धाम दर्शन करे। 22 तारीख के अब देखत आ, तोका ना कुछ पता बा? ना, हमें पता उता ना, हम अनपढ़ गवार में नहीं है कि पेपर सेपर ना पढ़ पे आई थे। हम कहे अब वहाँ निकल जाबे, तब तक आपन तैयारी बढ़िया से कर लेबे। अब इनका कुछ पता, अच्छा, अब तो जाने यहाँ। नाहीं, वो चले के ना, ठंडी में ना चले, गरमान चली आवत है न, अयोध्या धाम चले, श्री राम के दर्शन करे जाए, सीता मैया के दर्शन करे। नाहीं, ठंडी में केहू के दर्शन वर्शन करे ना जाए, जा घरे। नखरा जिन देखावा, तोका और कतौ जाए खोज के तोका टाइम रहे और वहाँ जाए भी तो तोरा ठंडिये लाग बाटे है। इतना गरमा जिन, चले ओले के ना, चला चम्मा जा, गोरू हौदी पानी करा। हौदी पानी कुछ न होए। हम चलब तो चलब, हम इतना दिल के कुल देवी देवता के मानित है, राम के सोचे चलबे, राम जी के दर्शन करब। अरे, राम जी के दर्शन करे चलब, ये चाप के देखत हौ, कुल सरसों घछोलहा चाप तोड़ देत हन, कुल गोहूँ लील गा चल ले जा। नसीब में होए मिले, लेकिन हम चलब। ना चले के ना आवे। चलबा कैसे ना चलबा? ना जन मारब हाथ दुई तड़बा के दिमाग सही हो जाए। अरे मरबा, मरवाई ले जात तो है ना मरबा। अयोध्या इतनी लम्बे ठंडिये में मरे, जौन माने अपनो ही मरे। जाए के ना आवे, चल जा घरे। चल बे, चल। इतना खुशी इनका ठंडिये में चापे बाटे कि हो जाइए भगवान के दर्शन करे ते, वो सीता राम के दर्शन करे चला चल जाए तो गर्माहट आ जाए, गर्मी में चल जाए। नाही, 22 तारीख को था है, हम उही में चलबे। इही में दुनिया पब्लिक चली जाता है, ना जड़ाता है, इनकरे बहुत ठंडी लाग बाटे। चला जल्दी से कपड़ा उपड़ा पहने। इतनी बेर रहा खड़ा होई ना जा, ठंडी से चापे बाटे। अरे ना ठंडी लागे, इतना भीड़ में मनई से खुदे एकदम गर्मी ना होता तो है। जा, जा, जा चला, घरे। चला नाही आवा। अब हाँ हरियर उपारे कहे तो कहे न हमरे ठंडी लागत बाटे, हरियर ना उपारे आइन। तो हम तो तैयार है, हरियर उपारे आउ तैयार होई के। हम तो कहे चली सरसों गोहूँ देखी आई, ए साज बज क्रीम पाउडर लगाए चली आयन। चला, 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 भगवान के दर्शन करे। राम और सीता आवत बाटिन, आवत हैं, चल जाए, गर्माहट आई है, गर्मी में चल जाबे, बहुत जरूरी ना आवे। जा इहे घरे। देख के तू कब बस जरता यह तैयार रही, खुशी यही, हाँ। खुशी न होए, दुनिया दर्शन जात के अंदर देवता ने खुशी रहत है। सज बज के तैयार हो ना, जा, जा घरे, हम जात है, देखे हमारी गोहूँ ना, देख ले। चला, चला। अरे! ना जाने, चला। ए चला। जिन चाँप के पखुरवा जिन उपार ला, राम सीता खुशी में पखुरवा उपार लेबू ओत्तई के। ऊपरे ना, चला, चला, कुल सही हो जाए, चला। अरे, अरे, कलरवा पकड़ के लिया चलत। इतना राम और सीता के ऊपर फिदा होइ गए हो, उनकर दर्शन करे बदे इतना खुश बाटू कि हमहाँ जाए चाप खुशी ना रही। दुनिया दारे देवथाने जाए बदे खुशी रात रच के चलबाई। ना चले ना। नहीं चला। जा हम जाब गोहूँ। नहीं चला। अरे, फाड़ डरबे जकिटवा। नयका पहन लेबे एक ना। तो पैसे कौड़ी बा ना, कदिन कैसे चलिहे, 1 रुपया तो बा ना जेब में, कैसे चला दर्शन करे? चला, कतौ शेर खोज ला। कहाँ शेर खोज चला, हम ना जाने। ना चले ना, नहीं चल जाए। कैसे करे? नहीं, हम तैयार है तो हम जाब। अरे हमहू भगवान के मानित है, हमहू राम के मानित है, हमहू सीता मैया के मानित है, हमहू बजरंग बली के मानित है, लेकिन जे गरमाहट आइ जाए तब चल जाए। यही समय देख हम गोहूँ रखावत है, ये सरसों इतना महंग से बिये बिसार बोए है, कुल लीलगाह चल ले जात है, घछोलहा कुल चाप के सरसों तोड़ डारत हैं। का भा? कहीं ना भगवान के मानते, हमहू मानित है। जा, ऐसे में ना चलब, बाद में चलब, बहुत भीड़ होए। अगर ऐसे करबा ना, हम अकेले ही चली जाबै। का करे के? का करे के? हाँ, अकेले का करे जाबे? जाब वहीं दर्शन वर्शन करब, केहू मिले वहीं अपन वहीं घूमब टहरब और का करब। इतनी भीड़ बाटे वहीं, माननीय योगी जी आवत हन, माननीय मोदी जी आवत हन, उतनी भीड़ बाटे, हेराइ जाबू, हम कहाँ हेरब मेहरारू आपन? भले हेराइ जाब, जाब हम तो जाब। अरे, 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 बापा रे बापा। चाप देबू करिहइये सरइये हमार चमक जाए इस भगवान के खुशी में। भले ऐसे तोहका चाप देबै। वो चले कि ना, चल, जा घरे। नाही, चल, चल। बहुत दिन बता, इतना निक तैयार हो यार भाई, कब चलबै खुशी से? इनका नौटंकी, इनकर ठंडी लागता, इनकर हे बाबा, नखरा हमें देखावत। हमरे बाटे, लेकिन जेबो में एक्को रुपये नहीं आइ बाटे। आज के हाव भाव बनई के जान धरे हो, 1000-500 तब्बे हम आए। चलक तो बिदे तैयार हो, कूदित बाटू। अब जेब में 1 रुपये ना आवे हमरे, 1 रुपये, एक जेब में 1 रुपये बा ना आए, कैसे चल जाए? धरे है 200-400, 1000-500? धरे है, 500 रुपये धरे है। 500 रुपये? हाँ। अरे, ऐसे अयोध्या धाम केतना लम्बे बाटे, 500 रुपये के पेट्रोलवा भरे के होए गड़िए के। 500 रुपये हम धरे है और कक्का से मांग लेवे जाए। कक्का से मांग, कक्का सबेरे चाय मांगत रहन त चाप के चढ़ लिहू उनके ऊपरा, बिगड़ गए। जाया मांगे ना, हम ना अब वहाँ चलब तो कक्का वो ऐठे होइहैं। तो हम ना जाबे ना, तू मांग लिहे। हमसे कह रहे हैं सुपारी लेता है, सुरती काल उहो ना लिया, पैसे ना आए रहा। अब वहाँ कक्का तो वो रोबाने होइहैं, टाइट होइहैं, लेकिन पेंशनिया आए रही के जान निकारे होए कक्का। और का, तू मांग लिहे ना, हम सबेरे, हमसे गुस्सा ना, हम ना कहा। चल, आओ, चली। चला। चली, लेकिन यही एक काम करे जाने। चले के बाद अब कक्का के तहू गोड़ मीजे शुरू किहे कक्का के हमहू। हाँ। और दुनू जने गोड़ मीजे शुरू कर जे, हाथ गोड़ मीज के एकदम कक्का के चापम चाप एकदम जान कक्का खुश होइ जइहैं। हाँ। और जब कक्का खुश होइ जइहैं, हाँ, हाँ। तो कक्का पेंशन निकारेन बाटेन। तब कुल लइ लेवा जाए। 2000 रुपये कक्का से लइ लिहे जाए। 500 तोर, 2000 कक्का के, 2500 रुपये, और 2500 रुपये में चल जाए श्री राम के, माता सीता के बढ़िया दर्शन कइ जाए। वहीं आवत हैं बहुत दूर दूर से कुल महाराज, उनहू से भेंट घाट होइ जाए, मेला देख जाए बढ़िया से। हाँ, चल, चल, चल। जल्दी, जल्दी आवा, आवा जल्दी, जल्दी। अरे, तो रुकी रहते ना, इतना खुशी में खींचे चली जात हौ। अरे बाप रे बाप, धीरे धीरे चल तू, अब तो चलबई करब। इतना देर होता है, कब चलबा? अरे तू पाल लेत हौ पखुरवा, ठंडी में तो ऐसे ना ससुर रह जात बा। कुल टाइम ही निकल जाए, तब का फायदा बा होए? जल्दी से पहुंच जाए, चला जल्दी जल्दी। अरे तो चला तो बाटी, हे प्रभु, अरे बाप रे बाप। इनका घेरावा इतना खुशी तो और के थम ना रही। हाँ। चली अयोध्या धाम चलाई बिद्या त इतना चापे हैं पिछवा धाई जान परत अब वहाँ उल्ट जाइत हम तो। चला, चल आगे, आगे तई चल। चला, आवा, आवा, जल्दी से कतौ जाए, आवा। ना, कतहु न जाओ। देखा, नने अबे कहाँ गए हन? कोयर पानी डारे के त घूमत हन, एक्को मिले ना देखात हन घरे। उहउ बढ़तुआ कतौ घूमत बा, एक्को मिले ना देखात हन। पतोहियो का जनी कहाँ गए, सवेरे चाहियो मांगे ना मिले और घूमे गए हन उन्हन। अब हम आउ चलत हई ओलरब आराम से, काम हो चाहे ना। का कक्का? कहाँ रहत से? केस ओलरा है, तबीयत गड़बड़ बा का? के बड़ी सेवा होता आज। अरे उठा, निखरारे ओलरा है, अब पिठिये में गड़त होए। ऐसे जड़ाए। जड़ाए तो कायदे से ओलर जात। ओलरा। सवेरवा तो ऐसे ना पूछन इन्हन। अरे कक्का के बात जानत है। और कक्का ठीक बाटा ना? हाँ, ठीक तो बाटे। हे, दबा, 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 दबा। अरे, के बहुत गोड़ और दबा जाता। अरे, देखा, देखा, ई सूर्य पूरब से पश्चिम को के ही उगैल्याग। का भा कक्का? के बड़ा सेवा होत हमार। अरे, कक्का जानत है, वैसे हम कहे के दबाए उबाए दे। कक्का? हाँ? तबीयत ठीक बा? तबीयत ठीक बा। अब कल्हिये कह रहे तोसे सुरतिये सुपारी लेके आवे के। पैसवा के। अरे रुकी रहते न, कहत बाटे। काल कह रहे सुरती सुपारी लेके आवे, ना लेके आए। अरे कक्का, पैसवा ना आ रहा। हमरे इधर पैसे ससुर तो आज जर जात है। अरे कक्का के बात जानत है। का कहे कहत बा पतोहिया? अरे कुछ ना कक्का, वैसे कहत, कुछ कहत ना आगे। अच्छा। कहा, कहा, माँ? तुहिन कहा तू ना आए। नहीं, तो हम सवेरे चाय ना दे रहे, भाई बिगड़ जाई हूँ। तो तुहिन कहा तू ना आए। नहीं, ए कक्का। आ? पेंशनिया आए रही? आए तो रही। निकारे रहा? हाँ, निकार रहे तो। हे कक्का हो। आ? कक्का हो। हाँ। अरे, ई तोहार पतोहिए कहत रही ना। हाँ। कि जाए के अयोध्या धाम, श्री राम कउ माता जानकी के दर्शन करे बिदे। तू है, कौनो बात ना है और कक्का, मीज दे तूने पिठी उठी रज मीज दे कक्का के। कौनो बात ना तब का? अरे हम कहे बूढ़ पुरनिया होइ गया रे, सेवा होवा कई दिहे जाए। और तेकरे पहले इतना ना सेवा भाई। अरे कक्का जानत है कक्का। तो उ कक्का कुछ धरे है पैसवा? पैसवा? हाँ। नहीं, पैसा ना आवे। अरे कक्का, उहे जवइया हाथ गए अयोध्या, वो जानत है, माननीय मोदी जी, माननीय योगी जी सब आवत बाटेन, वो पूजा पाठ होए, हमहू से जवइया रहे, दुनू जने जाए, हम कहे दर्शन कई आई। तो पैसवो बा ना कक्का, कुछ दे, 2000 रुपये दे कक्का। देवइये तो ना रहे, लेकिन अब जब एमे भगवान के बात आवत तो देइ परबे। हाँ कक्का, 2000 दे। 2000 ना, 500 लगी। 500 ना कक्का, उतनी दूर जाबे तो जानत है, कतनो गाड़ी साड़ी बिगड़े फिगड़े तो कहाँ से मिले उस डगरिये में पैसे? 2000 दे कक्का। 1000 देत ही। मीजत रहा। अरे कक्का, मीजत है, देखत है दोनों परानी। हाँ, मीजत रहा जब तक गिनत है। 2000 द कक्का। आओ तना मजे के बा। इतना तो लिहे है या? ला। मजे के बा, देखा। 1000। 2000 कक्का। अच्छा, 1000 दे पतोहिए के। 1000। 1000 और कक्का, एक। 500 तो आ रहे, 500 पतोहिए के। हाँ, 1000 दे दे यार, कक्का जा। 1000 दे इस बार। देखा था, इतना मेहनत से मीजेस तो हैं। एमे पतोहिए के बात आ गया तो भगवान के नाम तुम्हें देवन करी पैसवा। अरे कक्का, हम सब जात है जाना। हाँ। खाना बने के धरे बाटे, आपन गरमाए खाए लिहे। अब हम खाना गरमाए खाब बासी ओसी? अरे तब अब हम सब जात बाटी त का करी, 22 तारीख के वहीं पूजा होए, तब हम सब तो जाब अजुए, तब पहुँचब। अब बासी तेवासी खाब? और गोरू ओरू का आपन कोयर पानी कई दिहे। मीजत रहे तब लग, गोरू ओरू पानी ओनी कई दे। मीज दे रे, तक मीज दे। चाप दे नटइये गर्दनों में। अब पैसे पा गया बुढ़ा। इतना तो मीजत गए, तनिकत बस, बस मीज रे मीज, पाए हैं दाम, मेजुआए ने खूब। अब पैसे ना लेबा, अब पैसे पाए है, मीज दे रच के कौने फिर मांगी, फिर दे दे। जा, जा। जाए कक्का? जा। जात हत गई। बढ़िया से खाए ओए लिहे, देखा ठंडी में रजाई उजाई एकदम चाप के ओढ़ लिहे, ना पार होई हमरे से कावत ले। एक चलावन डारे जा कोयरवा। हाँ, कोयर ओर हम सब डार देत बाटे। जात है हमसे। खाना बनाए तो वहीं धरब, खाए ले। भगवान प्रसादवा मौक ले आया। अरे एकदम कक्का, एकदम। चला, चला, पैसे मिल गया, चल जाए। का कपड़ो बदली है, पहरे चला चली? नाही, हम इतना निक पहने ओढ़े है, तैयार है, अपनो ऐसे चली। अरे भाई, अब तोहई से एक देखिहैं, हमई से के देखे जवन कपड़ा पहिन ले। नाही, कपड़ा उपड़ा जा पहिन ला। चला, चला, कपड़ो पहन ले। अब पैसे वैसे मिल गया तो। बेगियो उगियो ले ले, कुछ सामान वामान ले ले जाए। एगो है, सामान वामान इन भरब खरीद के। एक ठे बताई ने, हमका बिदु एक ठे राम के और सीता के खूब निक फोटो खरीद दी है। अरे, तो पहिले क्या बेग में भर के। पहिले चला था, वो दर्शन उर्शन कई जाए तो खरीद देब तोहका। गाड़िए लेके आवा। हाँ ना, हेलमेटो पकड़त है। और बाबू जी प्रसाद ले आवे के बा। अरे, प्रसाद उरसाद तो कुल ये उबई करे, अब चल जात हूँ भगवान के दर्शन करे, मेला देख जाए। जय श्री राम। चला अयोध्या धाम भगवान दर्शन कई आई, तोहूँ कराए ले आए दर्शन। जय हो, जय श्री राम। लोग जा रहे भैया अयोध्या दर्शन करने प्रभु श्री राम के, सीता माता के, दोनों परानी जात है दर्शन करे, चार के मेला घूमब। और एक जान ले कि मैडम को एकदम घुमाओ पूरे अयोध्या नगरी। वही इनका योगी महाराज से मिला दे, मोदी जी से। इनहु के सेल्फी खींचे, दोनों परानी एकदम जान ले। जय श्री राम।